अरे पतोहिया, घर के काम धंधा कइले कतनी सेवा करिहैं, आय? रोज जब से तोर बियाह भवा, जब से रोज एक्कौ दिन नागा नहीं गवा अबइ तक का कि एक्कौ दिन की तेल न लगाए होए हमरे ग्वाड़न मा। सासू अम्मा, महतारी बाप के चरणन मइहाँ त स्वर्ग रहत है। आ जब बियाह कइ के आन है त हमार महतारी कहिस रहे कि जौन है कि चाहे जौन होइ जाए, चाहे जतना काम धंधा होइ जाए, सास के ग्वाड़ दबउब न छोड़्यो, आ जौन है खूब सेवा कर्यो। तोर महतारी बड़े अच्छे संस्कार सिखाइनी। बस यही तनक तोर देवरानी आइ जाए, यही तनक संस्कार वाली, समझो हमार घर एकदम तरी जाए एकदम। हाँ, अपने देवरे खातिन अपनी रिश्तेदारी मइहाँ कहूँ लड़की वड़की होए तो यही तना ढूंढो फिरी। ठीक है सासू अम्मा, बातचीत चलउबै। अपने देवरे खातिन अपनी तरह के देवरानी लउबै, काहे परेशान हो तू? नाही नाही भौजी, रिश्ता ढूंढे कौनो जरूरत नहीं ना। ई कैसी बात करत देवर बबुआ, काहे रिश्ता ढूंढे का जरूरत ही नहीं ना? हमका कौनो लड़की पसंद ही नहीं है, तो का करिहो रिश्ता ढूंढ के? हम बियाह ना करब। ई कैसे बात करत रे छोटकौना, बियाह काहे ना करिहे? ऐसे कैसे बात कही रहा है? बियाह तो करइन का परी। अरे कौनो जौन है कि तोरे भौजी के रिश्तेदारी मइहाँ कौनो नीक लड़की मिले तो अपन देख दाख के बियाह कर लिए, छुट्टी मिले हमरे जीते जी। हाँ, नहीं मर मुराई गए तो फिर रह जाइए कुंवारे बैठी रह जाइए। आखिर कौनो लड़की वड़की पसंद हुआ देवर बबुआ तो बताई सकत है, कौनो दिक्कत ही थोड़े है, तुम्हारी मनपसंद के करवाई दीन जाई। अब देखा बियाहे के जौन है कि 4-5 साल होइ गई है, आय कम से कम जौन है कि हमहू तो चाहित कि अब देवरानी आए जाए। का बा बिट्टी, काहे रोवत ही? अम्मा, हमका हुई माई नहीं है, टुनटुन। अच्छा ना रो बिटिया, हम टुनटुन कइहाँ देखाबै, जौन है कि हल्ला करियो, ठीक ना रोआ। ठीक है अम्मा, उनका हल्ला करके आयो। ठीक है, हम हल्ला कर दिया, रोवा ना करो, ठीक, रोवा नहीं ज्यादा बिटिया हो। अरे बेटौना, ए छोटकौना, बताए नहीं, कहूँ लड़की वड़की पसंद हुए तो बताई दिए, हमका बियाह करे भैया, हमहू पाई छुट्टी गंगा नहाई। हाँ देवर बबुआ, कौनो लड़की वड़की पसंद हुए तो बताई सकत हो। अब हम कहबी ती बताई भौजी से कि हमका भौजी के बहिनिन पसंद है, मुला हम कहबी ती बताई, एक्के घर मा शादी तो ना करइहैं। का सोचत देवर बबुआ, कुछ तो सोचत हो तुम। अब भौजी, अब का बताई हम, जौन है कि हमका एक लड़की तो पसंद है, लेकिन शादी तो पंचे करइहो कि ना करइहो, ई तो हम नहीं जानित है। देख लियो देवर बबुआ, कतने छुपा रुस्तम निकारिए। लड़की पसंद है तो पहिले नहीं बताई सकत रहे। कौन लड़की पसंद, कौने गाँव के आए, केस है, केतना पढ़े लिखे है? हमहू पंचन का तो दिखाओ, बताओ, मिलवाओ। अरे, अरे भौजी, बस करो, ये तने सवाल ये कंठे पूछ लिया हो। ऐसा करो, हम बतावे का करी, बताए के हमरे साथे बैठो बाइक मइहाँ, और तुमका लइके सीधा घरे अटाए दे, हुआँ मुलाकात कइ लियो। यह तरीका बढ़िया है। हाँ रे बड़की पतोहिया, सही तो कहा छोटकौना, जाए के आज तैयार होइ जा, जाए के अपन देख देखी आ जाए, लड़की से सब कुछ पूछ पछोल लिहो, सहूर गुण ढंग पूछ पछोल लिहो। हाँ, खाना रोटी दाना बनावे आवत कि नहीं पूछ पछोल लिहो, सब कुछ पूछ पछोल लिहो। अगर तोरे मन के तोरी तरह के लड़की है तो फिर हाँ करी के पक्की पोढ़ी आयो। कही तो दीना, अब भौजी के नैहरियन मइहाँ हम भौजी का अटाई दियाबे तो का होई अचानक है। दादा रे दादा, हमरे तो डेरे लागत है। एक काम करी, रानी का फोन करके हम बताए देई खाली बस। का सोचत देवर बबुआ, तैयार होई फिर? हाँ भौजी, खाना दे दिया अच्छा हमका, हम खाए ले तो फिर तैयार हुआ। चला भला, देवरानी आई है, अब तो हम बड़ी खुश है ना आज कि चला देवर बबुआ का लड़की तो पसंद ही आई। इतना खुशी के माहौल है, देवर बबुआ तनिक हंसी दियो, मुस्कुराई दियो। अब का बताई कैसे मुस्कुराई दई, आ कहूँ रिश्ता ना कैंसिल होइ जाए। हम रानी से बहुत प्यार करी थे, रानी हमसे बहुत प्यार करती हैं, लेकिन बस एक्के घर मा जौन है कि अब का बताई, कैसे बताई हम भौजी कि तुम्हार बहिनी नहीं आई। हमका जगाई चाबी दई गे, हमार पिया लखनऊ निकरी गे। सास मोरी पूछे हम का का कही गे। बोरे बेटौना, कौने गाँव के आए लड़की? अम्मा पता चल जाई काहे खातिन जौन है। हाँ, बोलो। हम का कहित रहेन, तुम्हरी दीदी कइहाँ लइके तुम्हरे घरे आए रहेन, तुम्हरे बियाहे बात करे। अरे, ई काया कहा थो? और दीदी कइहाँ बतायो कि नहीं बतायो कि हम तुम्हरे घरे लइके जाए रहेन? ई तो सब हम नहीं बतायन है, लेकिन जौन है कि हमार हिम्मतिन नहीं परी बतावे का, लेकिन हम तुमसे बताए देत है। अब जौन हुए खोई होई, हम लइके आए रहेन। अगर ना हम लइके अउबे तो हमरी खातिन तुम्हरी दीदी ना रिश्ता ढूंढी रही। अच्छा, अउरे रिश्ता कहाँ ना करे, हम बताए देत। यही खातिन तो हम लइके आए रहेन। अब रखो फोन, बताए देत है। हम कहा बताए देई तुमका, जौने जौन है कि अपने सतर्क होई जाओ। अच्छा ठीक है, हम घर मा तो कहूँ से बतउबे ना, बाकी जौन है कि आओ अचानक। का है भैया देवर बबुआ, ई तो हमरे गाँव का रस्ता आए, जैसे लागत ई हमरे गाँव में लइके चले आए। हाँ भौजी, बिल्कुल सही पहचाने हुई, तुम्हरे गाँव के रस्ता आए। तो का भैया, हमरे गाँव मइहाँ कौनो बिटिवा तुमका पसंद आए गए हमरे नैहरे मा? हाँ भौजी, तुम्हरे नैहरे मइहाँ हमका बिटिवा पसंद है कौनी। अरे देवर बबुआ, पहिले न बतावे के चाहत रही, हमरे नैहरे न मइके का बात आई तो ई तो जाना बूझा रिश्ता ही होई फिर। कइके खिया के लड़की आए भैया? वही का तुमहू अच्छी तरीके से जनतू भौजी, बस दुआरे पहुँचे दियो। पहिले से बताए होते तो हम अपनी अम्मा से न बातचीत कइ लेइत, आय? तब कम से कम पहुँचा जात है, हम जानी दूसरे गाँव है। चलो अम्मा के घरे पहिले चलिहो कि वो बिटिया के घरे पहिले चलिहो? पहिले जौन है कि तुम्हारी अम्मा के घरे चलबे, टेंशन ना लियो भौजी। चलो भैया, फिर बताओ कौने घर का लड़की आए। अरे दैया दैया, हमसे तो कंट्रोल नहीं होत है, हमारे भी आउते होइहैं हमारी दीदी का लइके। का रे रनिवा, घास वास लावे ना जइहे, ले आ जाए, आय? कही भी ती बताई अम्मा कहिया कि हमरे भी आए रहे, अब घास नहीं तो हम पतेरी लावे जाबे। अब पहिले हमरे बियाहे के बात बतकही होइ जाए त हम जाई। हे भगवान, कब अइहैं? बस आधी रस्ता मइहाँ पहुँचइन वाले रहे। हमका तो लागत गाँव नंगसिया गे होइहैं, नहीं तो कहाँ वारिन पास हुई। का सोच रही तहिनन से खड़ी आए? अरे घास पतेरी ले आ जा, का जइहे राती कहिया। चली जाबे अम्मा, काहे टेंशन या तू, चली जाबे। अरे भगवान रे भगवान, बापा रे बाप, बपैया रे बपैया, ई त हमारी दीदी, हमारे दीदी का देवर, हमारे हुए वाले, उई आइ गए। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते बहिनिया, वो ठीक है? अम्मा, ठीक है? अरे हमार बिटिया, कैसे अचानक आइ गई है? बस पूछा ना अम्मा, बस थोड़ा बात बतकही करे के रही, कौनी यही गाँव में तो आइ गए ना। बताए नहीं ना भाई अपनी भौजी से। हाँ, हाँ, बताई दिया बे तुम्हारी दीदी से। अब बताओ, आई नहीं गए साथे ना बतावा जाए ना। आ बैठा हुआ बिटिया। ए देवर बबुआ, ई का है करत? हमारी बहिनी के हाथ छोड़ी दियो तई। ए अम्मा, सुन तो, ई हमार देवर बबुआ है ना, यही गाँव में यहाँ कौनो लड़की पसंद आई है। अब का जानी कौने घर का आए, तो यही खातिर देखवही करे आए हैं। का हो, हमारे अलावा केहू औरे का पसंद करे हो तुम? अरे नाही यार, ऐसे काहे सोचतू रानी? तुम्हारे अलावा केहू दूसर पसंद आई? तुम तो हमारे दिल की रानी हो। अब का करी, हम भौजी से बताए नहीं पावा, बहाना कई कई के लावा है हम। इतना डेरात हमारी दीदी से? अब डेराई तो नहीं ना, मतलब थोड़ा सा हम कहा कि हुआं जाके बतउबई। तो बिटिया, कौनी घर के लड़की आए पसंद? देवर से पूछे नहीं ना, का नाम है लड़की का? का नाम है भैया लड़की का? हे अम्मा, रानी नाम है। रानी नाम है? रानी तो पूरे गाँव में यहाँ केहू हइये नहीं, हमारी बहिन छोड़ी, हमारे बहिनिन का भैया रानी नाम है खाली। तो हाँ भौजी, यहाँ लड़की आए, इन्हीं का हम पसंद करे हन, ई हमका पसंद करे हैं। अरे देवर बबुआ, ई का आया कहा था? घरहिन में तुमका हमारी बहिनिन पसंद आई गए? ई कैसे होइ सकत है? एक्कई घर में दुई दी बहिनिन का बियाह तो नामुमकिन है, नहीं होइ सकत है भैया। अउ का भैया, बेटवा, ऐसे कैसे होइ सकत है? हमारी बिटिया का तुम दूसर कई पसंद कर लिहा है? हे अम्मा, हे दीदी, हम जानित रहन तुम पंचे जरूर इतना कहिहो, लेकिन यकीन माना, हम एक दूसरे से बहुत प्यार करीत है, एक दूसरे के बिना ना रह पउबे। यही खातिर बियाह कई लियो दीदी, अपन देवरानी बनाए लियो। हाँ बहिन, बहिन का रिश्ता कबो न टूटी बहिन, टेंशन न लियो दीदी। हाँ भौजी, रानी सही कहती है, बियाह हमार पंचन का बियाह कराए दियो, हम एक दूसरे के बगैर न रह पउबे भौजी। अरे बिटिया, इतनी बड़ी बात होई गई, आ तो हमका बतउबे नहीं भाई। ये अम्मा, कसम से कही था, हमहू का नहीं पता रही कि यही गाँव है, यही घर में लइके आए रहे देवर बबुआ। उ तो जब रास्ता में आवे लागे इसी तो हम कहा हमरे गाँव में काहे लइके जात है, तो कहा तुम्हारे गाँव बिटिया है, हम नहीं जाना कि हमरे घरहिन का ई बात आए। अब बतावा भला, ई एक दूसरे से बात करत, प्रेम करत, हमका पंचन का भनक नाई। हमार सासू अम्मा कहिन नाई कि अपनिन तरह के बिटिया ढूंढे, गुण ढंग सहूर में है। और देख लिया हियाँ तो औरे तमाशा होइगा कि हमारी बहिनिन बताओ, उ तो एकदम हमार सगी बहिनी है, तो हम इतना तो रहबई करी। अब का करिहो अम्मा, बियाह करवाइन का परी, देख नहीं ले तो कहीं भी दुई जन का रोए रहे। हे बिटिया, बियाह तो हम कराई दियाबे, लेकिन देख लिया बहिन बहिन का रिश्ता खत्म होई जाए, लड़ाई खाई हुआ थे, बहुत सारी बातें होई जाती। हम का कहा, कैसे समझाई तुमका पंचन का, एक रिश्ता और खत्म होई जाई। हे अम्मा, हे भौजी, तुम्हारे पंचन के हाथ जोड़ी थे, रिश्ता विश्ता कुछ न खत्म होई, बस ही हमका पंचन का मिलाई दियो, एक दूसरे से हम बहुत प्यार करी थे, बस ही कुछ नहीं जानी तो बियाह कराई दियो। चलो भैया, इतना रुआवत तो फिर कहे परबई करी। चलो रिश्ता मंजूर हमका पंचन का, लेकिन छोटकिया ए रानी, ई जान लिया, बियाह तो करे लेतू है, हमका पसंद नहीं कि एक घर में बियाह करो, लेकिन हमार तुम्हार बहिनिन का रिश्ता रही, देवरानी बने कोशिश ना करियो। हे दीदी, हम हाथ जोड़ के कही थे कसम से, हम तुम्हार देवरानी कबो न बनबे, हम तुम्हार बहिनिन बन के रहबे। आखिर एक तो हमार दीदी, एक तो बहिन हमारी। चलो ठीक, अच्छा, अब हाथ पैर न जोड़ा, अब रिश्ता तो करवाइन का परी भी। शादी के बाद। बतावा भला, अब इनके नैहरेन का आदत परी, नहीं जानते कि हम ससुरे आई गए हैं। आराम से बढ़िया जौन है सोई रही। अब बियाह होई गवा रानी का हमरे घर में, हैं? तब ही ना रानी बनी बैठी हैं। अरे अब तो ससुरे आई गई, थोड़ा जिम्मेदारी ना समझे। पतोहिया, ए पतोहिया। हाँ हाँ सासू अम्मा, बोलो। देख पतोहिया, बुरा ना मानिसि, भले तोर बहिन आए ई घर मा जौन आई हवे, लेकिन पद्मा तोर देवरानी आए। अब थोड़ा काम धंधा कहिया उका बतावा कर, उका करे जिम्मेदारी समझे, ससुरारी आए, नैहर ना आए। सासू अम्मा ठीकै कहतू है। अब देख लियो, बियाह होई गवा है रानी का, हमार देवरानी बनि के आई है, लेकिन नहीं कि काम धंधा कराई। आखिर अंते कहूँ ससुरे जाती तो काम धंधा ना करौती, सब कुछ ना करती, कौनो जिम्मेदारी नहीं ना। तो वही तो कहित है, थोड़ा थोड़ा जिम्मेदारी दे, नहीं तो ऊ तो जैसे मइका जैसे ससुरारी मानी, वो फिर सोचबे न करी कि हमारे बियाह होइगा, हम ससुरे मा हन। अब तोहिका हरदम हरदम काम करे के परी है, बियाह करे कौन फायदा तोरे देवरे के कि तोर सहयोग न मिल पावे थोड़ा बहुत। ठीकै कहतू अम्मा, देखो बोलाइत है। रानी, वो रानी। हाँ दीदी, का आए? अरे बच्ची रानी, अब तोहार बियाह होई गवा, बियाह, हाँ। अब तुम कहू के पत्नी आही तो कहू के पतवाह आही तो कहू के देवरानी आही, भूलो ना। अब जिम्मेदारी समझो, जिम्मेदारी। ई ससुरे मा, नैहरे मा नहीं तो 12 बजे रात दोपहर तक का जौने परी रहतू है दोपहर तक का। ई का कहतू दीदी, बियाह हमार भवा चाहे जौन, कहू के पत्नी आहिन, कहू के पतवाह आहिन, लेकिन तुम्हारी हम बहिनी आहिन, देवरानी थोड़े आहिन। तुमहिन तो कहे रहे कि बियाह तो हम करवाए देइत है, लेकिन हमार देवरान नहीं बने, हमार बहिन बनि के रहे, तो हम बहिनी आहिन तुम्हारी। और जब बहिनी आहिन तो बहिन से थोड़े काम करवावे फर्ज बनत है। हम चाहे करी चाहे ना करी, हम तो रिश्तेदारी मा हन समझो। यही खातिर दीदी हम नहीं उठा, हम कहन कौन हुआ, हम कहू के जौन है कि देवरान जेठानी आहिन, अपने दीदी खिया हन, अपने जीजा खिया हन, कौन टेंशन? बियाह करके आन तो दीदी जीजा खिया हन, कौनो अंते थोड़े गए ना। अच्छा चलित है दीदी, ए दीदी, हम जाई नहाई, कपड़ा उपड़ा जौन है कि बम्बा पइहाँ धई दियावे, जा सबके जीजा हुन के छाँटे, आपन सबके छाँटे, सासू मम्मी के छाँटे तो हमारी छाँट डारे, आ तुम्हरे देवरऊ कइहाँ रखी दियावे, उन्हन के छाँट डारे। ई का कहत बहिनी मा? अरे तो दीदी दिक्कत ही कौनी, आखिर हम तुम्हारी बहिनी आहिन, कौनो देवरानी थोड़े आहिन। आ एक्कै मेंबर तो बाढ़ा घर मा, आखिर सबका अबै तक का काम धंधा सबके हेल्प करतू रहे, काम धंधा करतू रहे, तो हमहिन तो बाढ़े ना घर मा, अउ को बाढ़ा है, खाना थोड़े तो बाढ़ा है। आ फिर हम कौन अनारी कऊ आहिन, तुम्हारी बहिनी आहिन छोटी। अच्छा चलित है दीदी। ई तो हम उल्टे फंसी गए ना। ई का रे पतोहिया, का कहि के आई रहे कि तू हमारे बहिन, बहिन बनि के हमेशा रहे, तो वो बहिन का फर्ज निभाए रही, मने हियाँ ससुरे ना आई है बियाह करके, तो दीदी जीजा खियाँ आए के फर्ज निभाए रही। अब काहे कहबी तो कहे रहे कि तोर हमार बहिन बहिन का रिश्ता रही। अरे देवरानी बनी तो देवरानी का रिश्ता ना रहे के चाही? अब यही तो ना हरदम जिंदगी भर काम ही करा करी हम, यहू के कपड़ा लत्ता धोआ फींचो, के मनसवा के धोआ फींचो। सासू अम्मा, ई तब तगड़ा झटका हमरे खुदै लाग है। हम ना जानित रहन कि हमारी बहिन हमरे बात का जौन है फायदा उठाई। देख रे पतोहिया, काम ना करइहे तो काल कहिया तुमहू कहिया खाली फिर, ठीक है? यही खातिर थोड़ा टाइट करके रखो। बहिनी आई तो का भवा, देवरानी का रिश्ता पहिले अब लीन जाई, नहीं तो सारी जिंदगी भर एके गुलामी न करत फिरिहे फिर तब। ठीक है कहे सासू अम्मा, लेकिन हम का करी? देख नहीं लेतू, हमरिन बात का हमहिन पर जवाब दिहिस अच्छा। अरे रानी, कहित रहन कि भौजी के साथे मिले काम कराए लीन करो, कहे वाला काम ना रखम। अब कहे वाला काम के कौन बात? वही कौन हमारे जेठानी आही, हमार बहिनी आही, बड़ी हमार दीदी आही, काहे का कही है? ठीक है भैया, काल का लड़ाई भिड़ाई ना हुआ बहिन बहिन में, खातिर हम कही तो देखो, तुम्हार बहिनी आही तो का भा, लेकिन अब तुम्हार ससुरार या हियाँ को जिम्मेदारी है, तुम्हार जेठानी आही। काहे का लड़ाई भिड़ाई होई? हमार दीदी बहुत समझदार है, लड़ाई भिड़ाई तो वी करी नहीं सकती हैं। और रही गई बात जेठानी के, तो वी जेठानी अब्बई न करे, वी तो पहिले न कही दीन ना बियाह कि हमार तुम्हार बहिन बहिन का रिश्ता न खत्म होई, बहिन बहिन का रिश्ता रही तो जेठान देवरानी काहे का फिर? अच्छा ये सुना ना, तुम्हरे साथे थोड़ा एक ठे रील बनाई ली, स्टेटस पर लगावे को का ना, हमार नई नई बियाह भवा तो सबका देखा चाहत तुमका हमारे साथे फोटो में। बनाए लिया भाई, जौन तुम्हारे मन करे। हम तो बड़े खुश रहित कि जैसे हम प्यार करें, जैसे हम प्रेम करें, वही का हम पाए गए। देखे रहा हमारी काइती का। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग कई कनिया है, इतना सात साहब ना। सास ससुर के आगे पर्दा मा हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपनी मर्दा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। बनाए लिहो रील। रानी, ये रानी। हाँ दीदी, का है? हे रानी, आज बहुत धंधा आवे, आ चली धाना वाना काटे के। ऐसा करो, चौका बासन तुम कई लियो, आ हम जाई धान काटी आई जाए, चूल्हा उल्हा बार दिहो फिर। अबे तुम्हार नवा नवा बियाह भवा, धान वान काटे के तो अबे अम्मा कहिन नहीं सासू अम्मा, लेकिन घर के अंदर अंदर के भीतरे भीतरे काम धंधा तुम कई लियो। ए दीदी, तुमहू हम न करबै अरबै, हमार मन नहीं न काम वाम करे का। जानियो, ई चौका उका बासन वासन तुम करा, तुमका पता है हम नैहरे में अपने नहीं करित रहन, तो हियाँ कहाँ से कइ द्याबै? धान वान जन मजूर डाल लिया, हमसे न सपारी। अरे रानी, कैसी बात करतू? अरे बियाह होइ गवा, जिम्मेदारी समझो। ई जौन है कि तुम्हार घर थोरे है, ई तुम्हार ससुरारी आए। आई तुमहू कहू कब देवरानी जेठानी मा हो। हाँ रानी, भौजी ठीक है तो कहती हैं। ए जी, शायद तुमहू भुलाए गयो। दीदी, शायद तुमहू भुलाए गयो। जब बियाह तय तोरा भवा रहे, तब बहिने तुम कहि दियो रहे कि देवरानी बने कोशिश न करे, हमार बहिन बहिन का रिश्ता है। तो वही रिश्ते तो हम चली रहे ना। अब जब हमार बड़ी दीदी है, हमार जौन है कि बड़ी बहिन है, तो जौन है कि तुम्हारे आगे हम काम करी, हैं? काम धंधा हमसे न सपरी दीदी, तुम तो सब कुछ जनतू है बचपन से कि हम काम धंधा नहीं करित है, घरहू मम्मी सब करत रही, तो हम कैसे काम धंधा कइ लई? हमका तो खाली बस रील बनावे आवत है बस। अब रहि गए बात, हम देवरानी उरानी नाहीं तुम्हारी, तुमहिन कहे रहे, तुम्हारिन कहे पर, वचन पर हम चली रहे ना। अब हम जाई, जाई आराम करे, हमसे न सपरी। खाना वाना बनाए लिहो दीदी तो घोराए दिहो, ई जन मजूर डाल के धान वान कटाए दिहो। अभी हमसे घर में न सपरी कि हम घर भर इनका खाना बनाई, तुम पंचे धान काटो। दादा रे दादा, अरे कम से कम तोहिका न बियाह के लाई, कौनो दूसर लड़की हम लइके देवरानी बनाए के, तो वो घर में सब कुल काम धंधा न करतई? आय? अब बतावा भला, तो हमार बहिन आय, तोहिका हम काव कही, काव न कही? तोहिका तो अपने आपे दौड़ दौड़ खुशी में काम करे के चाहिए, समझे के चाहिए अपने दीदी के दुख तकलीफ। ए दीदी, यही में दुख तकलीफ के कौन बात तुमका? अब जब अपना फर्जिये काम बढ़ायो है, तो केहू का करे? अरे, जहाँ 6-6, 7-7 बीघा खेती है तुम्हारी, तो जन मंजूर डरवाई दियो, काहे का दिक्कत है? काहे का यहाँ धान काटे जाइयो? घर के काम चौका बासन रोटी तुम कर लियो। अब हम जाए दीदी आराम करे, अब हमसे काम वाम न बतायो कौनो। देख लिहो देवर बबुआ, यही लड़की तुमका पसंद आई रहे हमार देवरानी बनाई खातिर। ए भौजी, मा हम का देख लई? हमसे पहिले तुम देख लियो, तुम्हार बहिन आए छोटी, हम तो जानो अबे से जानित है, और तुम तो जानो बचपने से जानते वही का। चलित भौजी, हमहू का जाए का ड्यूटी पर। तब अच्छा फंसे न हम, अब न कुछ कहत बने न सुनत बने, वही कहावत ही, गुर का भरा हंसिया न लीलत बने न उगिलत बने। अच्छा हम बेवकूफ बनेन। अरे दूसरे घर के लड़की लाइत बेहि के त शान से जेठानी की तरह रहित। यही खातिर कहत कि बहिन बहिन के एक्के घर में बियाह न करे के चाही, न तो लड़ाई करी पउबै, आ न तो ई का हम लड़ाई न करबै त हमहिन उफरबै पूरा दिन। चली अब बासन चौका करी, त फिर रोटी दाना बनाई, त धान काटे जाई। का भा रे पतोहिया? अरे सासू अम्मा, कुछ नहीं भवा, अपनी छोटकी बहिनीवा से कहेन कि ती तो बासन वासन मांज ले, चौका बासन भीतरे भीतरे काम कइ ले, आ चूल्हा बारी दे, हम जाई जाए धान धीरे धीरे काट डारी। तउन यस का जवाब दे के भागे के पूछो ना। का जवाब दिहिसी है तुम्हार बहिनी? अरे सासू अम्मा, कहत है कि हम तुम्हार छोटी बहिनी आहिन, अब बियाह करे के बेरी वादा करे रहा कि तुम हमका जौन है कि देवरानी के रूप में नहीं, बहिन के तरह जौन है रहे हमरे साथे साथे। तो वही तना ने कहा था हम मानित कि तुम हमार बहिनी आहिन, तो जब हम देवरानी नाई बनिन तो हमार मन मर्जी होई करबई काम धंधा, और न मन होई तो न करबई। और कहत कि हमका तो रीले बनावे आवत है, काम धंधा तो ई नैहरे में न करत रही तो हियाँ कहाँ से करी? वही सासू अम्मा सोचित है, न करवाइत अपने बहिनी के बियाह तो न करवाइत, लेकिन इन्हें दोनों का एक दूसरे का आंसू और एक दूसरे का मुंह देख के पिघली गइन, पिघली। तब वह तो हइये पतोहिया, अब तोहिन भुगुतू, एक घर में बियाह करे से बतावा भला न बहिन कहिया कुछ कहि सकत है, और न तो देवरे कुछ कहि सकत है। अब बहिन बहिन का रिश्ता ही लिए रही तो फिर का करी है? तब का करी सासू अम्मा, बहिन बहिन का रिश्ता ना लई, देवरानी का रिश्ता लई, सग्गी हमारी बहिनी आए, वहाँ तो नहीं नीक लागत है। तो ठीक है, फिर उफर यही तना का हम बताई। लेकिन एक चीज तो सासू अम्मा समझ में आई गवा है कि आपस में यहाँ इतना बियाह न करावे के चाहिए। देवरानी जेठानी का रिश्ता खत्म, आ ना कुछ कहत बने ना सुनत बने। तब तो यह शुरुआत है, पतोहिया बे देखो का का होई। ला हम यही ठाई बैठ के चुपे बासन मांज लई। गई है तो का पता वह कुछ अपन काम धंधा करबई करे भीतरे। हमरउ बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए, पापा लुभाई गए, मम्मी लुभाई गई। हमरउ बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाई गए। रानी हो, ओ रानी, एक बाल्टी पानी ले आता ही। अच्छा, न मंजिया बासन त हम मांजे डारी थे। अबे धीरे धीरे अब जिम्मेदारी समझी सासू अम्मा। अब का करे, इतनी जल्दी नवा नवा बियाह भवा, तो वहाँ तो नहीं भुलाई पावत हमका। वह सोचत कि हमार दीदी जीजा घर आए, उ तो उनके मन में हइये नहीं कि ये जौन है कि हमार जौन है दीदी जीजा घर नाय, हमार ससुरारी आए। अब जौन मन हुआ, जौन करा, चाहे तारा, चाहे बुआरा, दुई बहिनी एकंठई हो। रानी, ओ रानी, पानी लाया बच्ची एक बाल्टी। का या दीदी, काहे का मारी घोराउतू है? ए बच्ची, एक बाल्टी पानी लाया, बासन मांज लई हाली हाली, फिर अपन चली जाई खेते, धान वान काट आई जाए। अरे दीदी, पानी वानी लई लिया जानियो, जीजा से कहि दे लइहैं एक बाल्टी पानी, तो वहूँ जौन हमका काम बताउतू है। आखिर तुम्हार छोटी बहिन आहिन, आपन बहिन माने, करी चाहे ना करी काम। हम कौनो दीदी देवरानी जेठानी के रिश्ता थोड़े ली है, है ना? अपने हाथे लई लिया, हमसे ना सपरी पानी वानी। हे पतवैया, ऐसे बात ना बनी। अब छोटी बहिन नहीं, एका देवरानिन बनाए के रखो। हाँ, मानी थोड़ा बहुत कष्ट होई, लेकिन आगे चल के तोहका आरामे आराम रही। सही कहे सासू अम्मा। ए छोटकी, ए हमार देवरानी, ऐसे सुन त सही। ई काया कहा तू दीदी? तुम तो देवरानी बनाए लिहउ। तो का करी ना बनाई तो? जौने दिन से आई वही दिन से एक्कौ ना काम ना धंधा, रानी महारानी की तरह बैठी रहो। दीदी दीदी खाली कहि कहि के पेट भर दियो। अब आज से जान लिया, हमार तुम्हार बहिन बहिन का रिश्ता खतम। अब देवरानी जेठानी के रिश्ता चली। अकेले हम कहाँ ले उफरी? आपन जिम्मेदारी का एहसास है नहीं किंचौ। यही तो हम सुना चाहित रहन दीदी तुम्हारे मुँह से कि बहिन बहिन का रिश्ता अब खतम, अब देवरानी जेठानी का रिश्ता लिया तो ज्यादा ही हमका नीक लागा, बियाह होई गवा है। अब देखे आज से हम दौड़ दौड़ काम धंधा करबै। आखिर अब देवरानी तो बनाया भला, अब आज से हम पूरी भैन ई घर की औरत, नहीं तो अबै तक का ई घर मा हम अपना के साली साहिबै समझित रहेन। अब हम देखा चूल्हा बारी, फटाफट पानी लइके दई जाई, त चूल्हा उल्हा बार के अपन खाना वाना चढ़ाई दई, तैयार कर लई अकेले। का रे पतवैया, मने या देवरानी बना चाहत रही तो पहिले न बनाई दिए चाहत रही तो का? ए अम्मा, हम तो सोचे रहेन देवरानी के रिश्ता ले आवे तो इका खराब लागी, लेकिन इका तो नीक लागत है। तब तो बहिन बहिन के रिश्ता करे के चाही, ना करे के चाही, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत है। ए भैया बाबू बहिनी होरे, आप लोगन का यहाँ का राय है? बहिन बहिन का रिश्ता एक घर में बियाह करे के चाही कि ना करे के चाही? आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल जरूर सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।